कहूँ उठाई ले। हेलो। हाँ, हाँ जानू, हम ठीक है, तू बता। अच्छा ठीक है, हाँ। नाहीं यार, दिन भर फोन जिन करा करा, जानता है ना, हमार एक दीदी बाटे, उ इधर उधर लगाए रहत है, जैसे चापलूस होत नाहीं कि हमार दीदी बाटे, मेरे पीछे पीछे ना सीआईडी की तरह घूमत रहत है। नाहीं यार, हमरो तू बहुत याद आवत है, जान ला। हमहू तोहें बहुत याद करी थी। का तोसे प्यार नाहीं करी? का हमहू करी थी प्यार, ऐसा बात थोड़ी ना बा। फोन करी, लेकिन दीदी हमार बा ना बहुत दुष्ट बाटे, बहुत राक्षसी ना। बियाह हो गया, ससुर जाए के नामे ना आइले, यहीं नैहरों में टिक टिक खात यह पता नहीं ए का। कुकुरियऊ, कैसी बतियाते हो? हाँ, बताई ना पूनम, फोन रखा, तोसे बाद में बात करब। हाँ, हमरे पूनम दीदी नाहीं बुलावत है। कुकुरियऊ, तोसे बहुत प्यार करी था, के है रे, कैसी तो इतना बतियात है तहीं लबर लबर। पूनम, पूनमी आटे कहत है, आज कॉलेज काहे ना आई? पूनमी ना आई ना, तहार भतार है, मर जाते हो, तबे मम्मी कहबे करते एकर आदत खराब बाटे। बियाह करे लाए हो गए, शर्म ना आई, दूसरा दूसरा लड़कियां पटाए हैं, जौन फोने पे, और कुकुरियऊ तोरे पूनम के फोन रहा, सहेली के फोन रहा, दुआरे बतिया, तू ये का उमर है बिना? उ हमारे है लैट्रिन करे बिना। लैट्रिन करे बिना, लैट्रिन वहाँ बा कि यहाँ बा लैट्रिन? तो गई रे, हमरे नाई लैट्रिन बहुत, हम ये चलिए निकल के जैसे जा। परौ देखे छते पे कोने बैठ के बतियात रहू, आ जाओ ये लैट्रिन लगे बतियात हऊ, लैट्रिन के बहाना परौ कहू आ जात रहे छते पे, जोन्हरी फैले आवे, तोहर आदत खराब हो गया बाटे। तू ज्यादा माई बन के हमार जिन बोला कर, हमार मम्मी पापा बोले वाला होते, तू के हो तुम्हार बोले वाली? तोहर बहिन आई। कौन बहिन है? बहिन है। बड़वार बहिन ना महतारी समान होती, समझू ना, इज्जत करे सीख ला, समझू? बहुत महतारी समान हो तू, देखत है। हाँ। तोहर मुँह बहुत निक है का? पहले चलो, अपन और हम बताई, गन हाथ में आई है, कुकुरियऊ नहीं क्या। जब से मम्मी गई ना नैहरे ना, तब से ई बौराई गई बाटे। एकरे लाज शरम नहीं लगे सुगरिया के। बतावा, जवन हो गए, बियाह करे लाए होई गए हैं पहाड़े से, माई बाप के ऊपर एक टेंशन बनी है। और माई बाप इनके बारे में सोचत हैं, कितना बढ़िया दामाद मिले, एकर बियाह सेट कर दे, और ये माई उनका से नाक डुबावे बिन लगी हैं, प्यार करत हैं, इनका बताई आज हम। ए हेलो, जल्दी ना वीडियो कॉल करा, हमार दीदी ना ओहर गई बाटिन भैंसिया के मैजान कोई रोज डाले का, तो जल्दी फोन करा, जल्दी तुम्हें एक चीज दिखाई। ठीक बा। अरे वीडियो कॉल आई, आई गई। हे, हे या देखा, हम कैसे लागत है, निक लागत है। हे लिपस्टिकिया तुहिन भी लगाए है, जो जब हम कॉलेज आई है तुम्हें लिपस्टिकिया गिफ्ट करे रहे ना, याद बा कि ना है? और यही वाला कनवा के जौन गोल्डन वाला बनवाए रहे हम तुम्हें। हाँ, अच्छा, चला ठीक है ना। हाँ, अब तुम्हार तारीफ जिन करा, बहुत सुंदर लागत है। ठीक है, रखा, दीदी आवत होई। अब आए जाए, अब हम हुआँ धक्का मार के भगाए से। कुकुरियाऊ ना बौराई के हैं। अरे, ए मन्नू, मन्नू रे, ई कुकुरिया मर गई, फिर देखा कतन कहाँ गायब हो गया। अब हम आए, अब हम चली चौका बेलना धोई, बर्तन माजी, हम माई हमारे सही में हमें लागत ना माई बाप के नाम डुबोई दे। ओकरे रच को लाज ना आवत है, बड़वार बहिन जवन है वही तरह हमका डांटे सा और फिर घरे में से गायब बाटे। आज अगर ये पाई गए इनका झोटी थक लतियाई कुकुरिया उखा। चला, हमार तारीफ ना करा, हम जानते हम सुंदर है। तुम्हार ऐसे तारीफ इतना करा जिन कि हम जो ना है और फुगनक पेड़ पे चढ़ी जाई। हमार दीदी देख लेना, हमार झोटिया उचार की दही, दही, दही कचरी। फिर आज के बाद वीडियो कॉल का, ऑडियो कॉल भूल जाबा तू। हाँ, और कही तू हमार ही घरे आटे ना, कबहू आई ना आई है घरे, एक बार तुम्हें लियाई का आऊ देखा, दोस्त बनाई तुम्हें लियाई का आऊ। या देखा, हाँ, ई तो ई हम जौन कपड़वा अगले बार सिलाए रहे ना, अपने बर्थडे में पहिने रहे, उहे वाला आटा है। इहे देखत हऊ ना मोहना, तोहरा धर देबै, समझो कि नाई? कुकुर के तो कोई शरम नाई आवत बाटे। और करे ते का बतियात है रे, तो कहत रहे कि हम सखी से बतियात है, पुनमी से बतियात है। ई पुनमी है, तोर नंबर हम चेक करब। अब मोबाइल तो पुनमी है, हमार मोबाइल ना छुआ। पुनमी है? हाँ, पुनमी काल एक ही ऑनलाइन कपड़ा मंगाए रही है, वो देखावत रही, देखी अच्छा बा तू इनके, हाँ। ऑनलाइन कपड़ा मंगाए रही है, कपड़ा मंगाए रही है, तो अपन चोच देखावत रहो, कौने फटारे देखावत हूँ। इधर ऊपर, इधर मुंह पर। ले, ले। मार। कुकुरिया। हमार जान लो, हम छोट बहिन भले ही हमार हाथ उठ जाए, बता देत ही। हाथ उठ जाए ना, आज तो खानदान रे मम्मी ना आना, तो 4 दिन हम ना कहे, बरे 4 दिन तक ना आए ना, 4 दिन हम ना तो सुधार दे रहे, कहे का रहो हमार बड़ी बहिन कैसन बा। तोसे का मतलब, हम चाहे बतलाई, चाहे कुछ भी करी, तोसे का मतलब, तू अपने भतार से बतला ना। कैसे बतियाबे, तो शादी बियाह भा बतियाबे, ओसे लेके भाग जाते लोग ले जाता, भाग जो। हाँ, हाँ, भाग जा, आपका कह ले, भाग जो। मम्मी ना आए हैं, चल भाग जो, हम तो सपोर्ट करब, भाग। तोरे हम सपोर्ट करे, सपोर्ट हो जाब का? भागिया, ये खान के गाड़ दे, भगवाई दे तो हैं। खान के गाड़ दे, बोला, लाज शरम तो तोरे लागत नहीं। ससुरे हम छोटवार हम लड़े के फटाक से मार दे, समझ रहू? जाए के, तै जाए के पहले तुरंत जाए के गोबर उठाओ, गोरू के कुला। ना उठाओ गोबर, काहे उठाई? तू ना उठा सकतू का? नहीं, ना उठाई। काहे ना उठाऊ? हम आए है नैहरे में आराम करे बिना। आराम करे बिना? हाँ। ससुरे वाले पूछत नहीं, यहाँ सास कैसे सास बैठी रहत हैं। ये तो जिनका हम नाहीं पूछते हैं, समझ लो। के पूछत बा? मनसेधू तोहर कब फोन करत है, कब फोन करे हो तोका कि हाँ, तू कैसे बाटू, कैसे ना बाटू? जिंदगी भर ही महतारी बाप बियाह कर देन, तब उनकर मूड़ चूरत यहाँ। तब उ शर्म ना आवत कहा जाई मनुआ, अब ज्यादा बढ़ के जिन बोलन, हम मार दे भींच के ना, तोर दांत कुल अंदर चला जाए, समझ ले, तै बहुत अति कइ दिए है। माई बाप इतना खर्चा खराबत करन, बियाह करन, तब उ ससुरे वाले रे इनका ठेकान ना लगा, ससुरे मार के भगा देन, जा अपने नैहरे, वहीं खा खोबन, माई बाप के ऊपर चूरा, ना काम करबू, ना धाम करबू। माई बाप से ज्यादा तै हमें देख के जर जात है रे। जब से आई तोका भतारे से दूसरे से बतियाए के नाहीं मिलत बाटे, गुलछर्रा उड़ावे के मिलत नाहीं, न त करबे का तै जवन हो गई। तू जा अपने ससुरे, हियाँ तोहार रहे जरूरत नाहीं ना। कैसे ना रहब रे? तो काहे रहबू? नहीं। जा तू ही जरा मरा लड़ा सरा, हम जाते कॉलेज। हे, कहाँ जाबू कॉलेज? कॉलेज जाबू? डंडवा हाँ, कॉलेज तो जाबे करब। अब है कहा तई मनुआ ज्यादा बोला जी ना तोका, इतनी हरामी लड़की बा ना, हम एकदम बेसी के परेशान हो चुकी है। हम झूठे चली आए एकर रखवारी करे, तने मम्मी कहे बिटिया हवा 10 दिना में हमार संभार दा जवन हो गई। हम पहले रहत रहे तबो ऐसे परेशान रहे, 4 दिन मिलाए तबो ऐसे कुकुरिया से परेशान रही था। ये हमें लागत ना माई बाप के नाम डुबो दे, हमें बताओ दूसरे लड़किया से बतियात है, हम तोसे प्यार करी थी, ये कुकुरिया कॉलेज जाई, हमें लागत अगर मम्मी के आए से पहले ही कॉलेज जाए का तो भाग पर आ जाना, वो एक रहे कि मम्मियो कहे कि तू तोहे बोला रे रखा भी रहो, भाग गई इनके माई के हम मन के करब हम। माई हमार कब्बे हमें ताव दिहिन, हम जाते है, जाते है, घरे से बाहरे गबई ना किहिन त गइन कहाँ? तो पहले घर में देख ले, चापत त नहीं बैठ के। इतनी हरामी बाटे ने झगड़ा करे, खाए एक एक थरिया कुकुरिया। ए मन्नुआ, मन्नुआ रे, इहू ना पसरी बाटे। ए मन्नू, इहू ना, अरे बाप रे बाप, घरे में इतना सारा बर्तन धरा माजे धोवे के, ई कुकुरिया दिन भर हमें इही लुकवा छुपिया में परेशान कर देते बाटे। कई छते तना ये, जब विरोध में आवत ना छते जाता हूँ, चेक करो इनका में हम। नाहीं, देखो, तू ऐसे जिन करा, हमसे ब्रेकअप जिन करा, हम तोरे बारे जी ना पाउब, हम निपुर जाबे, समझा कि नाहीं? तो का करी, हमार दीदी हमरे पीछे पड़ी हैं, ऐसे हाथ धोए के जहाँ जहाँ जाते उहीं उहीं करने कैसे पीछो पीछो लग जाती, उन्हें पता चल जाता हम तोसे बतियात ही। नाहीं ना, दूसर लड़की जिन पटावा ना, तू जानता ना हम तोरे बारे जी ना पाउब, मर जाबे। तुमसे बात नाहीं करते, हमार काम में मन नाहीं लागत। नाहीं, हम आज के बाद तोसे हम दिन रात बतियाब, चाहे जो दीदी होई, चाहे जो होई, हम सबसे झगड़ा लड़ाई कइ तोसे बतियाब, लेकिन तू हमसे बतिया, हमसे रूष्ट जिन हो ना, नाहीं तू हमें भगाई ले चला ना। हाँ, हाँ, हम खाना वाना खाई ले। नाहीं दीदी, हम वहीं दुआरवा, हम हेरते होई, हम झूठे के कॉलेज जाते, छते चुपे से चढ़ी आए बाटी। हाँ, हम ही ना तू हियाँ से भगाई ले चला। हम रही ना पाउब, जौन का हिसाब बात तोरे बिना। हम घर परिवार के बिना रह लेब। और तू फिर बगल, अरे मोरी माई रे, करे मनुआ तो यहाँ तक बात पहुँच गए, ते भागबे का रे? फिर ना के जाएंगे यहाँ। डंडिया माँ पिछुआ काहे नहीं छोड़ दे। अबे नहीं। कुकुरियो, करे ते भागबे कवन हौ रे? ये मनुआ उठ तनी, उठ। बैठ नीचे तई, तनी बैठ तई। करे हे, कवन नदिया गाड़ा है रे, कौने संगे तई भागबे? तई भागे के प्लानिंग करत है, करे हे, बताओ रे। का ते करे हे मनुआ, तई माई बाप की इज्जतिया डुबो देबे का रे? तई आपन घर बसाई ले बाटे, ई बार ना जादे क्यों घर बसाई, आपन घर बसाई के उजाड़ू चुके तई, अब हम ना रहब। अरे पहले सुन हे मनुआ, ई कुकुरिया हम का बताई, परेशान कइ देबा। ये हमार हर जगह जिया मुहाल के, मन तो कहता फांसी उसी लगाए के मर निपुर जाई। हमारी जिंदगी ना जिया मुहाल के, इतना अपना ससुरे जात गया, मन से दुख करे, ना हम चाहती हम जाई। अरे मनुआ तो बैठ, बैठ, पहले बता उनका। करे तो माई बाप की इज्जत डुबो देबे, करे तो का गलत समझावत है का हम? प्यार कोनो कर गुनाह ना बाटे, जानू कि नहीं? करे तो प्यार बताए देना, हम ओकरे संगे शादी बियाह करी, तू चली जा जवान हो गई। मनुआ तो ऐसे, ऐसे बताओ, कैसे ते प्यार करत है? अगर जैसे करत हो बताओ ना, हम तो बियाह कराई देबे। उ मेघालाल के बेटौना सुखौना। उ सुखौना नदिया के गाड़ा बीसन लड़की पटाए बा, ओका यूज करके ना छोड़ दे, वैसे तो हम छोड़ दे माई, बहुत ओकरे ऊपर लोभाने आओ तू। हम ओस बियाह करब, हम ओकरे ओकरे कमी लोग बारे में ना जानते खाते रे, कितना नीच बा उ जवन हउआ। हम ना ओस बियाह करबाई। ओस बियाह करबो माई हो, भियान लात मार खटाई देना, वो फिर ही माई बाबू के लगे रे हबू जवन हो गई। ये दीदी जैसे तही रहत है। हाँ, जैसे हम रहती है, हमारा आदमी नीक बाटे, लेकिन फिर भी हम थोड़ा, मतलब, हम सोचे माई बाबू के लगे रही, थोड़ा हेल्प हो जाए। और तू तो एकदम मरबू नकिए कटाई देबू। छोड़ दे ससुरे वाले, ऐसा नहीं बताओ दिया हम भाई। कभी कौन छोड़े बाटे, के छोड़े बाटे, कौन मनसेधू? कब्बो फोन नहीं करत? नहीं, नहीं कर दे मनसेधू, हमार बिना मनसेधू कोई काम कुल पहिने ओढ़े, खात पियत आई ना। तो देखावटी में सब करत या, तय गाँव देश के ताना न मार सके कि ओकर जो ना है बिटियो छोड़ दे हैं यहाँ। बहिन, हम ज्यादा जिन बोला, समझू कि ना, ज्यादा बोल, तो आज चढ़ी जाते हो जवन हो गई। सर से पानी जिन चढ़ा, ना मार देब ना, गलू कतार बैठ ही आई। आँख गिरो रहथिन, मर जा जाए। अखिया डार कैसे निसियारी लेबै। जौन चपर चपर जबान चलाओ ना, जबनिया खींच लेब रस्सी से पकड़ के, बताई देता है। बड़ी बहन हो, बड़ी बहन हो। खींच लेब ना, हम ही लतवे से मारा ना, लतवे अंदर चला जाए। समझ लो, ज्यादा अति जिन करे मनुआ, बताई देता है, आँख जिन गिरो रहे हमका। हम छोड़ देब का, तू हम मार देबू तो? नागिन तो बटबै को तू बिलारे से। तू बहुत नीक यहाँ। हाँ। खरगोश से आई बिलारी नहीं है बोल, कुकुरिया नहीं तो दिन का रोटी निकाले ना, बिलारी नहीं मियाँ मियाँ करता। हम छते से ऊपर दुआरे तक हेर नहीं, बिलरिया कहाँ बोलता। अब ना कहता असली बिलरिया हमारी ये बहिनिया बैठी बा। तनी बोल बिलरिया वाली बोलिया। काहे बोल रही बिलरिया वाली बतिया, तनी बोल बिलरिया बतिया। देख ला कुकुरिया मुँह ऐंठा था, बड़वार बहिनी के लाज नहीं आवता। चल ठीक बा मन्नू, जौन भत भा, तई खूब अपने मनमानी रहो, चाहे दूसरे लड़के के संगे भाग जो, चाहे परो जो, चाहे मर जो, लेकिन मम्मी हमें तो दीदी। लेकिन अब हम जाते हैं, अब हम चल जाते अपने ससुरे, तही रहो मनमानी। नहीं दीदी, नहीं, ऐसे जिन कर, ते चली जाबे त घरे बर्तनवा, चूल्हा, भैंसिया, गोबरवा, पनिया के करे? तई कर। हम ना खाली वो किरिन चपोर के घूमे जाना तो तई कर ही काम, हम एक भी ना करब। हम तो आगे हाथ जोड़ते, कोनो लड़के से प्यार ना करब। ओका को खाने हम चप्पल चप्पल मारब कुत्तवा के। कैसे आप प्यार करत रहो, ओकरे बारे में हमें इतना कुछ सुनाई नहीं, अब चप्पल से मार नहीं, ओका उ भगवती गड़ा आ जाए ना, ओका चप्पल चप्पल मार, गोटी गोटी काट के ना नहर में फेंकवा दे। सोहदी है का रे? प्यार ना करब। तै सोहदी कैसे बदल गया था? करे मन्नू, कैसे तोरे इतने जल्दी दिमाग में आई कि ओका चप्पल से मार देब, ओका छोड़ देब? भाई, बड़े जल्दी बदल गया वो, वहीं कहीं तो 4 10 मिनट ना आइला, तू इतना जल्दी बदल गया वो। तो तू ही तो कहत रहो कि जो ना है, वो गाँव भर के लड़किन के पटावे यूज के छोड़ देते। हाँ, तो ये तो सही बात है, हम समय ना जैसी पूछबू सब बताए। और यो कहबू ना, यो तो पूछा दे, जौन जौन लड़की पटाए हैं। तो आज के बाद हम ओकर चक्कर ना पड़ब और ओकर भगवती का चप्पल चप्पल मारब। और कौनो लड़की हमरे सामने कह दे कि प्यार करी कौनो लड़कियन से, तो हम लड़कियन के बहुत झपड़े झापड़ मारब। हाँ, सुधर जाओ। आज के बाद देखा, जौन माई बाप बियाह कराए देते हैं ना, वो बियाह जिनकी जनक रहता है, और जब भाग पराई शादी करबू ना, देखते हो का होता, ले जाके कतौ मार देते हैं, कतौ जलाए देते हैं, ऐसे भट्टा कोलम जाबू। और नहीं तो माई बाप जहाँ कहाँ शादी बियाह करे। हाँ दीदी, चल ठीक है, अब ऐसे गलती न करब। अब जिन करू, और पढ़ाई लिखाई ध्यान दो, और जब से भी प्यार व्यार के चक्कर में पड़ गया ना, पढ़ाई तोहार बिल्कुल ध्यान बा नाई। ना दीदी, माई बाबू सपना रहो तो SDM बनाई। चल दीदी, हम PDM करब, चल। हाँ, चला।